ए बहू। का अम्मा? अरे हमार ये दतवा पिरात हो। काहे? रुका, डॉक्टर के फोन करी। हेलो डॉक्टर। हाँ। आवा, हमरे अम्मा का दांत पिरात है, दांत उपारे के लायक हिलत है। डॉक्टर, कितना पैसवा लेबा दतवा के उपरोइया? एक दांते के 500 रुपया। आवा डॉक्टर, 50 रुपया हो हमरे पल्ले, आवा उपार दा। ठीक है, आवा थी। ला माता जी, दवाई देती। ला माता जी। हाँ। जो दांत हिला था ना, हाँ। वही जो चुलावा के। अच्छा। हाँ, सही हो। पैसा दो। हाँ। ए डॉक्टर साहब, रुकई, दतवा हमारे अम्मा के उपार दा। दवाई देला ही दांत हिला वाला, 450 रुपया देबू तो उपार देला, ना तो फिर उपार ले आ। हाँ। ए अम्मा, ए अम्मा, मुँह बावा, दतवा निकाली। हाँ। अरे ए अम्मा, कहो। ई तो तोहर लगा तो चार ठे दतवा निकल गयल।